जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गई नाई। हो जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गई नाई। एक जनी रिसिया के चली गई नैहरे, बैठी हैं, और अब हमका जवन नाई तौनौ करे के पड़त बा। अरवा जिंदगी में हम कभौ सोचे नाई रहन कि हमका गोबरो छुए के पड़ी, लेकिन ये मेहरारू चाहे जवन कराई लिए। कौनो खान गोलियाए गोलियाए ठोक ठाक के धरी, चूल्हा में लगावे भर का होई जाए, झुराई जाए, बस जान लिए वह बहुत बा। अरे मोरी माई हो, आजो बड़का गोबर पाथत है। एक महीना होई गा बड़की जीजी गए, अबहीं लौटी नाय का? अरे बड़काऊ, अबहीं बड़की जीजी ना आइन? गोबरे पाथत का एका आवे के रहत है। का बताई, हमरे बड़ी खिसियाई लागत है, हमार छोटकी आई जात है तब। तू बोलत ना है बड़काऊ, का भा, जीजी अब ना आई है का? अरे का जानी मोटका आई है कि ना आई है, हमार तो फोनवा बंद कई के धरे हैं। तोहरे सबके लगे करती नहीं हुई मोटकी फोनवा, तू सब जनतू ना आए कि ना आए। नाही बड़काऊ, कवन कसम खाई, बड़की जीजी हमरे लगे कहियो नाय फोन किहिन। मुला यस का होई गवा, चली गई बड़की जीजी, औतिन नाय है। अब का बताई दी तुमसे का होई गवा, हम खुदे ना जान पावत है काहे के मोटकी भाग गए। हाँ? वो सबेरे सबेरे आ जातू, का जनी का गाड़ा मुर्दा उखाड़े, जौन बतिया भुलान रही थी वह फिर से दिमाग पर चढ़ी जात है। चली भैया, गोबर ओबर पाथ लिहन, अब दूसर टहल देखी। ये हुए पड़ोसी, इनके सबका तो मजा औती न होए, हमार मेहरी चली गई। देखा तहा बहिनी, मेहरारू रहे कवन फायदा बा, जब मेहरारू जाए के नैहरे बैठी रहे, अ मनसेधू गोबर पाथ है। कुछ न कुछ बात त जरूर बा बहिनी, बड़काऊ बतावत नाय है। अब बड़की दीदी चली गई रिसियाए के। चला कौनो बात ही नाय ना, ना बतावे, नौजे न बतावे, एक ना एक दिन पता चलिन जाए। अरे माई, यहाँ काहे बैठी है? खाना वाना खाए कि नाय? कहाँ अबहीं खायन भैया, हम तुहिन का लखती रहन, हम कहन भैया आवे तब वही लागे खाई। अरे माई, तहीं से कही थी कि हमार आशा ना लखा कर, बनावा कर तो एक दाईं खाई लिया करता है, लेकिन तू हमरे आशा बैठी रहा थी। कैसे खाई ली भैया, लड़िका हमार परा रहे और हम खाए पी के बैठी जाई, हमसे नाय धसत भैया, हम ना खाए पाउब। हे, का बताई माई, जाना तू हमरे जीव का बावन टहल बाटे। अबहीं गोबर पाथ के आवत है, अबहीं जाए के बा घास हिलावे। अब दुनिया भर का काम बा, तो तू खाए वाए फिट रहा करा ना। नहीं भैया, अब आए है, जा हाथ वाथ धोए आवा, चला परसी खाई लिया जाए दोनों जने, तब वही लागे जाया कुछ करे। अरे अम्मा, अब्बे खाई लिया, तब आलस लागे लागे, तब कब टहलिए न कर पाऊ। जाए घसिया वसिया लाई आई, तब वही लागे इकट्ठे खाब, तब खाए पी के एक आध घंटा आराम कर। चला ठीक बा भैया, तब जा तू घासी काटी लावा, तब वही लागे आया, तब दोनों जने खावा जाए। यह देखा, फिर वह वाली बात की है तय। अरे माई, तय खाई ले, अब्बे हम आउब तो खाई ले, अब काहे तय परेशान है हमरी ताई? नाही बेटवा, ई हमसे ना होए। लड़िका हमार परा रहे, यहाँ से बाहर टहली में बिजी रहे, आ हम चली खाए पी के बैठी जाई, हमसे ना धसे भैया। अच्छा चल ठीक बा माई, जा फिर परसी लाओ, खाई ली तबे जाई। हैं, जबले हम खाब ना तबले तू खाबे ना करबू, अब तो हमें खाइन का पड़ी। अच्छा जा, जा हाथ वाथ धोए के आवा, लावत है खाना। या भैया, केतनी देर हाथ गोड़ धोवत हा, आवा खबवा ले आए है। खा माई, तहू खा। हाँ, खात हई भैया, बे खात हई। करे माई, रोटिया नाय बनाए? चला कौनो बात ही नाय, निमोने भात खाई लिया। अरे भैया, का करी, हमार हाथ गोड़ वैसे हिला डोला करत है, खाना वाना नाय हमसे बनी पावत है। अब कौनो खानी है, भतवे सब्जिया बनैली है बहुत बाय। यही के मारा कहत हई तुहका, जा देखा दुल्हनिया का आनी लावा। वके तो नाव न ले अम्मा, वके नाव ले लिया थी तो हमार दिमाग खराब हो जात है। अरे भैया, जा देखा, इतना दिन से गई बा कि जान मने बदल गा हुए वके, कि जान अउबे करे। अरे अम्मा, ना उ कभो सुधरी ना सुधरे, ओकर मन मन बदले ना, और ना से जिद ना करा। अरे भैया, कहाँ ले तू सारा काम करबा, घर से लइके बहिरे ले? गोबर पाथा, कोयर काटा, घास हिलावा, खेती बाड़ी यही देखा, गोरू बछरू बहिरी आवा, हमसे देखी नाय जात भैया। मान लिया अबहीं हम नीके बेकारे बनाए खवाए दिया थई तुहका, तब के हब्बे हमहू का कुछ होई जाए, तो क्या तुहे एक रोटी बनाए के देवारा बाय? अरे सनिया तो हइये बा अम्मा, एका तो हम जानते हई, लेकिन उ मोटकी जब आवे तैयार होए तब तो। हे भैया, एक दाई जा देखा, अइहैं तो अइहैं, ना फिर कौनो दूसर व्यवस्था करा जाए। ठीक बा माई, जब तू कहत यह तो आज हम चला जात हई। अब ना आई मोटकौड़ा तो फिर जिंदगी में दोबारा उनका आने जाब ना। ठीक बा भैया, खाना वाना खाई लिया, जा देखा आवे त लियाए लावा। अच्छा माई, हम जात हई, जाई देखी मोटकी आई कि ना आई। हाँ जा भैया, अपन गलती के माफी मांग लिहा, अब अपन लियाए के लइके चला आया। जिंदगी का गाड़ी एक्के पहिया से नाय चलत भैया, दोनों पहिया जरूरी हुअत है। कुछ तू समझा, कुछ तू मेटा, कुछ वही समझे, कुछ वही मेटे, तबे मामला बैठे। चल ठीक बा माई, तोर बतिया हम मानत हई, जात हई देखी का हुअत है। बतावा, मारे गुस्सा में चली गई नैहरे, बैठी हैं, कई दिन नैहरे में बीते इनके। जीजा नमस्ते। नमस्ते नमस्ते सढ़ुआइन। बैठा जीजा पलगवा पे। और बतावा जीजा, हाल चाल सब बढ़िया बा? तोहार माई वाई भले हैं? हाँ भले हैं माई हमार, नाय काव भले हैं। बेचारा बूढ़ हड्डी लइके कापत कापत खाना बनावत हिन। एक जनी रिसियाई का बैठी गई है एक महीना से, जाके नावे ना लियती हैं। और हुआँ सारा काम हमरे मूड़े आइ ग बा, गोबर पानी, कोयर पाती, गोरू बछरू, वही कामे पर जाई। अच्छा जीजा बैठा, हम पानी वानी जाई ले आई। नहीं सढ़ुआइन, पानी वानी लावे के रहे दिया, अपने दीदी के बुलावा तो पूछी जइहैं कि ना जइहैं। हम आए है याने, चलत हुए तो चले, ना फिर हम जाई। अरे जीजा, एकदम तू तो हड़बड़ाने रहत है, रह जा, बुलावत है दीदी का। दीदी, ए दीदी, हे देख जीजा आए हैं। का आए? यही काव करे आए है? आए है याने, तो का और काव करे आए है? चला फट से तैयार हुआ और जल्दी चली। ठीक बा, हम तैयार होइ जात हई। मुला हम घरे ना चलबे, हमका बम्बई लइके चला, हम वहीं बम्बई रहब तोहरे साथे, हियाँ घरे वरे रहब ना। तुहका हम पहिले बताए देहे हई कि अपन घर दुआर और अपन महतारी छोड़ के हम बम्बई ना जाए पाउब, तो काहे बार बार उहे जिद बांधे है? तो जा वहीं अपने माई के लइके रहा, हम जाबे न करब। जैसे एक महीना से हियाँ परी है, वैसे 8-10 साल हम देखाई न पारब, नावे न लियब तोहरे घरे आवे के। कि तो हमका लइके चले के होए, तो बम्बई लइके चला, अब तोहरे माई के हम बनाए खवाए न पाउब। अरे हमार माई एक कवर खवैया, केतना वो भारू होइ गए बा तुहका, हमरे माई के बनाए खवाए न पाउब। कुछ ना जाने तो हमका लइके बम्बई चला, हम वहीं बम्बई रहब, हियाँ गाँव में रहब ना। हाँ। देखा मटकाऊ, जबले हमार माई जिंदा बा, तबले हम अपने माई के छोड़ के कहूँ ना जाब, चाहे तू जा और चाहे ना जा। हाँ, तो हमारा बात कान खोल के सुन लिया, जबले तू अपने माई से अलगे रहबा ना, और या तो हमका बम्बई लइके जाबा ना, तबले हमहू ना जाब। ना जाबू तो यहीं रहा मोटका, अब जिंदगी भर यहीं रहू, तुहका जिंदगी भर ना हम आने आउब। अब तुहका हम ना आने आउब मोटका, तू अपने दौरी आउबू। हाँ, जा, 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 वहीं अपने माई के लइके रहा, हम जिंदगी में ना आउब तोहरे घरे। तू का सोचे है? अरे दीदी, तुहू का कावन ना से जिद बांध रहे हो? इतना प्रेम से जीजा कहत रहे हैं कि चली चला, बेचारू इतना दूर से आने आए रहे तो उनका भगाए दियो। चली जा जीजी, इतना नीक जीजा है तबो का जनी का ऐठी रहत हो दीदी। अब बूढ़ा के ताई काहे तू परेशान है? खाना पीना दे दिया करा, खाए पी के वही खटिया परी रहा करे। भतार काटा, जब ससुरे जाबू तब पता चले कि बूढ़ा केतनी खतरनाक हुआ थी। जेका मिल गई नीक त ठीक है बाटे, नहीं त मारा थिन जिंदगिया झंड कई दिया थिन, इहो जान लिया। इनका माई बहुत गुण का है, तबे नाई हम जात हई। अरे हम कहित माई कई दिन जिंदा रही है, पाई मारे रहा ये हमार नानी ना होई जा, जितना हम जानी थी उतना वही तू नाई जानती। चला हमसे कौन मतलब है, जवन तोहार मन कहे तवन करे, है नहीं तो। चला मटकाऊ, अब जौने नाई तौने हुई। अरे माई बहरवा निकर, तुअर पतोहिया आइ गए। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, आई पड़ोसिन देखई दतवा निकार के, आई पड़ोसिन देखई दतवा निकार के। पहिले आवै कल्लू क माई, फिर आवै बरमाइन। अरे पहिले आवै कल्लू क माई, फिर आवै बरमाइन। दनवा दहेजवा देखई अखिया निकार के, दनवा दहेजवा देखई अखिया निकार के। ओ फैशनदार दुल्हनी उतरई जब कार से, आई पड़ोसिन देखई खिसिया निकार के। परछा हो अम्मा परछा, आइ गे तोहार नौकी पतोहिया। अरे बहिनी, बूढ़ा तो जैसे फूल के घुघुरी होइ गई अपने नौकी पतोहिया के देखि के। अरे अब जिज्जी काहे ना खुश हुए, बढ़िया नई नई पतोह आए बा तब ना खुश होइहैं बूढ़ा। ए अम्मा, परछा, हमरे सब गावत है, परछा। अरे पहिले गावत शुरू करबू तबै तो परछब। परछिया। हो दुलहिन, धीरे धीरे परछि लिहा हो। परछै चली है बूढ़ा सुहागिन, हिलावै लगी हो मुसरा धीरे धीरे। हो छिन्नी गाड़ू, हमरे रहते तू दूसर मेहरारू ले आया? हाँ, आइ गई मोटकौ, अब काव लिया आए हयो? बाबा जी का ठुल्लू। अब जा, अब जाए के वही नैहरे में रहियो, हम दूसर पतोह आनि लायन। ओ बूढ़ा, हमरे रहते ऐसे कैसे तहार बेटवा दूसर मेहरारू ले अइहैं? मोटकौ, जब तू अउबै न करबू, त का हमार बेटवा ऐसे सारी जिंदगी वैसे बिताई दे, हैं? अबले त नैहरे में बैठी रहिउ, कहत रहिउ, "हम जाबे न करब तोहरे घरे।" अब काव लिया आए हयू? अब जा, तोहर कुछ नाई नहीं है, हमार नौकी दुलहिन आई गई, अब तू जा वही नैहरे में रहिउ। ऐसे कैसे नैहरे जाए के रहा बूढ़ा? अबे इनका उछिन्नी गाड़ू हम झोंटा उखारी लियब। अरे बाटी तो तू झोंटा उखारे लाए, कैसे झोंटा उखार लेबू? चलिन जाओ ना, यही पहरुआ वाला मुँह तोहार फुआरी दियब। ज्यादा बोलू ना बुढ़ंचा, बताई दियत है, हम जानत रहन तू मनबू ना सोझे, यही मारे हम पुलिस बुलाए के लाए है। आवा इंस्पेक्टर साहब, आवा देखा, यह बुढ़िया बा सबसे ज्यादा काल। यह बुढ़िया हमरे मनसेधू क दूसर बियाह करावत बिया। क्यों बुढ़िया, एक बहू के रहते तू अपने बेटे की दूसरी शादी करवा रही है? अरे माई बाप, जब ये नैहरे में बैठी हैं, हमरे घरे अउतिन नाई रहिन, त का जिंदगी अब हमार बेटवा वैसे रणुए बैठा रहे? अरे भाई, आप क्यों नहीं अपने घर पे रहती हो? घर है, परिवार है, पति है, तो अपने घर पे रहो, मइके में क्यों बैठी हो? अरे साहब, हम बतावत हई काहे ना ये रहतिन हमरे सथवा। ये कहथिन कि हमका लइके चला बम्बई, हम वहीं बम्बई रहब शहर में, तू कमाया, हम बैठे बैठे खाब, घूमब यहर से वहर। और साहब, हमार ई कहना बा कि हम अपने माई का ई बुढ़ौती में छोड़ के बम्बई ना जाब। अब्बे हम इनका लइके बम्बई चला जाब, तो हमरे माई खाना पीना के बनाई के दे, हमरे माई के सेवा पाती के करी? अब ये जिद बांधे हैं कि जब तक तोहर माई जिंदा रहिहैं, तब तक हम तोहरे घरे अउबे न करब, और कि तो हमका बम्बई लइके चला रहा, तोहर माई अकेले घरे रहैं, बनावे खाएं। तो इंस्पेक्टर साहब, यस तो हम ना कह पाउब। क्यों बहन, ऐसा बोलती हो आप? हाँ, तो हम इहे तो कहे रहन है कि तोहरे माई के साथे ना रहबे। ई तो नाई कहे रहन कि तू दूसर बियाह कइ लिहा। लिया, अब सुन लिया इंस्पेक्टर साहब, जब हमें जरूरत रहे जौनी चीज के, हमरे घरे खाना पीना केहू ना बनावे वाला बा, हमरे माई के देखभाल करे वाला केहू नाई ना, तब इनके आसा हम बैठा रही? जब इनका आने जाई थी तब ये यह कहा थी कि तोहार माई जबले जिंदा है तबले हम जाबे ना करब। इंस्पेक्टर साहब, हमें बस मेहरारू के जरूरत ही नाई ना कि जौन हमरे माई के सेवा ना कर पावे, उनका दुई रोटी बनाई के खवाई ना पावे। अब यह नवकी मेहरारू लाए है, यह हमरे माई के सेवा करे, देखभाल करे और यही से लइके रहबे। ये मोटकऊ जाए, अपन ठिकाना हेर ले, इनसे हमार कौनो मतलब नाई ना। अब देखो बहन, गलती तो तुम ही कर रही हो। इतना अच्छा खासा घर परिवार है, ससुराल है और एक बूढ़ी माँ है, अब उसको एक रोटी बना के खिला नहीं सकती हो? अपने घर पे रहो, सबकी सेवा करो, खाओ पियो, मस्त रहो। मइके में क्यों बैठी हो? ठीक बा, हमें मंजूर बा, हम रहब, हम ना जाब अब नैहरे, हम यहीं रहब अब। अब का रहबू मोटका, अब तो हम दूसर पतोह लाई नहीं आयन, अब जा, अब तोहार हियाँ ठेकान नाई ना। कैसे नाई ना हमार ठेकान बूढ़ा, कैसे नाई ना? इनका भतार काटा हम मार के भगाइन दियब, जहाँ से आए हुए कि तब चली जाए वहीं का। मोटका, जब तू एक रोटी बनाए के हमरे माई के दियबे न करबू, हमरे माई के सेवा न करबू, तो तुमका हम रखबे न करब, सीधी सी बात बा। नाई झिनकू के बप्पा, एतना करा। झिनकू के बप्पा, हमका माफ कइ दिया हो। अब तुमका छोड़ के कहूँ ना जाब। हम बूढ़ा के सेवा करब, बूढ़ा के खाना पीना कुल बनाई दियब, उनका कपड़ा लत्ता छाँटब, उनका मूड़ मीजब, गोड़ मीजब, सब काम करब झिनकू के बप्पा, लेकिन एका भतार काटी के भगाई दिया, हमका रखा। अब जा मोटका जा, अब तोहार कौनो गुंजाइश नाई ना, अब जौन होए के रहा तौन होइगा। अरे नाई झिनकू के बप्पा, अरे झिनकू के बप्पा, ऐसा ना करा, नाई तो हम कहाँ जाब? अरे हम बिलाई जाब झिनकू के बप्पा, हमसे केहू बियाह ना करे, हम कौनो लायक ना रह जाब झिनकू के बप्पा, हमका माफ कर दिया। अच्छा, ई बतावा, सही कहत ही मोटका, आज के बाद नैहरे न जाबू कहिया? हाँ झिनकू के बप्पा, बिना तुमसे पूछे कब्भो न जाब। हमरे माई के सेवा पाती करबू? हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, कुल करब, सब करब। हाँ, त उठा भौजी, तोहार सौतिनिया गए। अरे भौजी, दुलहिन उलहिन कुछ ना आए रही, हमही दुलहिन बना रहन, तुहका सुधारे के ताय। लावा जिज्जी, सुखे भैया के छेना वेना खवावा, और हमरे सबका, ये नहीं जाती तोहार घर उजड़े से बची गवा। अरे मोरी माई हो, एकरे माने ई सब नाटक रहा? हाँ भौजी, हाँ, नाटक रहा। देखा दहिजरक पूते, गजब हमका उल्लू बनाई। हाँ?